अरे चरि लियो महारानी, चरि लियो, मुँहा धई दियो। वही कंटैनिया क नाईं तोहरो जीभिया चुअख होइगा है। नमक मिर्च मसाला के परपंच करे के परी तुहैं घर थी। हे भगवान, हे परमात्मा, ई हमार तकदीरिया तू कौने कलम से लिखि दे रहो, हद भय नहीं कहे कि मेहरारू के साथे एक ठो भैंस मिलि गए बाय। ससुरी, जतनी मेहरारू के जबान बाढ़ी है 30 साल में, वतने यकर सींग बाढ़ी है। यकरे तो हम नकचरौ नाई जाए सकित सारे कहिया। चरि लियो महारानी, चरि लियो, ना यक झउआ भूसा नाई डारब। सुखाई जाबू वही खूंटवे पे ठाड़ है। अब ओझाई न कह पाइब हम, बिल्कुल कौने कर्मो नाई कह पाइब। चरौ चाहे तो उच्छिन्न होइ जाओ। अरे बनवारी बच्चा, भैंसियो गोरू से तू बात कइ लियत हओ? ससुरारी के दहेज में मिला हुआ अगर कुकुरो बिलार हो तो वनहू से बात कइ सका जात है। बातचीत कइ डारे के परत है मरकाहे काका। और ई तो भैंस ही हुए, काव कहि दे ई करम कइ लेखा। तोहूँ गजबे बतकही करत हो बनवारी, जब हाथे में लाठी है तब काहे के परेशान हो? चार लाठी मारो वही पिठिया पे गद्द गद्द, अब खुदे चरे लगिहैं। यस है भैया, कुछ जीव या धरती पे मारे के पशु होत हैं। सोझे भाषा उनके समझ में नाई आवत है भैया। देखो ना, तत्काल मारो चार छह लाठी, अब देखो तुरंत चरे लागें। नहीं, नहीं, जैसे हमार कहे के मतलब, कुल बुद्धिया तो भगवान तुहीं के दे दिहे बाटें, हम तो पागल बउरहा बाटेन। हैं? तुहें सिंघिया ना ओकर बिलगात बाटे, चाहे ओका 70 लाठी मारी, कुछ न बगदी। और कहूँ घुमाए के ऊ जो हमें पेल दिहिस ना, तो 4-6 महीना जाके अस्पताल में परा रहबे। बुढ़ाई गयो, लेकिन तोहरो अकिल नाई काम करत है एकदम से, हद भय नहीं गए। अब बेमतलब के बात बतिवात हो। हाँ हो बनवारी, सिंघिया तो सही में एकर बहुत खतरनाक बिलगात बा। कम से कम 2-2.5 फुट के तो हुअबे करी। वो पे हे हमार निगहिये नाई गए। देखा, एक बात बताओ बनवारी भैया, जब तुहें ससुरारी से मिले के रहा भैंस, तो तनी कटवासी वाली ले लिहे होते भैंसिया। देख सुन के अपन हिसाब किताब से लिहे होते। और यका ससुरी के लिए के तुका तो जरूरत का रही भैया? तू रहबे नाई करे बतावे खरती, तब का करी? तू टेढ़े बोलत हो बनवारी, हर बतिये टेढ़े बोलत हो। पता नाही काहे आज। हम काहे टेढ़ बेढ़ बोलब भैया? जब हम यका पाए रहेन, तो सिंघिया 3 इंच के रही। झिनवार, झिनवार। हमरे मेहरारू के जबान और यकर सींग यक्के अनुपात में बाढ़ी है, 30 साल के शादी के अंतराल में। वह कुल दर्द हम झेलित झंकित है। भैया, आज 4-6 रोज के बाद तेका दिन निकरा है, तो हम कहेन, "लाओ जाई, चराए वराए लाई, घास भूसा तनी जैसे ओरा होई जाई वकर।" देखो, यस है, तेका चिकोटी ना काटो, हम जस परा है, तस परा रहे दो भैया। देखो बनवारी भाई, चिकोटी उकोटी नाई काटी था, एक ठो हम गर्ज से आए रहन तोहरे लगे, बहुत परेशान बाटेन, बहुत समस्या में बाझा बाटेन। रात और दिन हमरे घर में जौन खर्रा का बेड़ा बा कि मने बताई थे तुमसे काव कही हम। हमरे कौनो ओर सुझात नाई है, राही नाई बिलगात है। वो एकरे नाते आयन है तोहरे लगे कि बनवारी के लगे सब कहिन है कि चला जाओ, उनके लगे कौनो न कौनो उपाय होई। तब तुहें हेरत हेरत हियाँ तक आयन है भैया। हाँ, तो विलंब ना करो, यही लगा रे बताए डारो। पहिले तोहार पटरी दूर कई देई, तब इनका हरामजादों का ओझाई सोखाई कराई। बनवारी बच्चा, तकलीफ ई है कि हमार मेहरारू हमरे ऊपर शंका बहुत करत ही। मने लैटरिन पेशाब जाब गा रहा है हमार। मने जहाँ घर से डड़ियाई जाओ, तहाँ टोका टाकी करत ही। 24 घंटवा तुहसे काव कही, हम तनिक बार कहूँ आँखिया को करे ओझल नाई होई जाए सकित है, मुहारे पे नाई बैठ सकित, तोहसे बोल बतुआए नाई सकित भैया। बहुत कष्ट में है भैया, अब काव कही तोहसे, हमार तो यह मना कहत है, चला जाई अयोध्या और वहीं कल्पवास ले ले, वहीं बैठा जाई, वहीं बैठ जाई सारे। हमरे दुख का कौनो ओर छोर नाई है बनवारी बच्चा, अब तुही कौनो राह निकाल दो, तबे हमार जिंदगी सुकून से कटी। नाई तो हमें लागत है अब बुढ़पवा रद्दे हुई जाई। गजबे बतकही कह दियो हो मरकाहे काका। मने यह उमर में जब मेहरारू तोहरे ऊपर शंका करती है, तो तुहें तो खुश हुए एक चाही, बल्ली बराबर उछले के चाही तुहें। तू झूठे हैरान हो। आय, बताओ तू हमें यका, जैसे तोहार उमिर 65-70 साल के होई, और यह उमिर में मेहरारू के शंका करे के मतलब कि तू अबहीं जवान बाट्यो। यह बात पे तुहें खुश होए के चाही कि झंखे के चाही, बिना मतलब के बात करत हो। जाओ कुछ बतासा उतासा लेके आओ, कुछ कुट्टी कुट्टी लेके आओ, मौज करो। तब तू बिना मतलब के परेशान हो। नाही बनवारी भैया, नाती नुकुर बाटे, तनी कुछ बड़वार होई गा है, समझे बूझे लायक बाटे। अब वनके समनवा हमें केहू बुरा भला कहत है, तब बहुत खलि जात है, बहुत ज्यादा तकलीफ होत है। यही के नाते तोहरे लगे आयन है कि कौनो ऐसन उपाय कहि दियो कि हमारे मेहरारू के जबान बंद होइ जाए, ऊट पटांग कुछ ना हमें बोल पावें। नाई ढेर दिन हम बहुत चली नाई पाई। जैसे मरकाहे काका, कहे के मतलब बा, मेहरारू तोहरे ऊपर शंका करत ही, जैसे यस तू झियलत हौ। मेहरारू के शंका एकदम निराधार नाई होत है। जब तक ओका कुछ एकदम बिलगात नाई, तब तक उ शंका वंका नाई करी। 99% केस में यह सही रहत है। तो हमार कहे के मतलब बाय कि जवन तू खेल खेलत हौ, ओका भैया गोपनीय तरीके से खेलो और नाई तो झेले कत्ती तैयार रहो। एकर और कौनो राह नाई है। अगर राह हुअत तो हम यह दफा में रहित? देखो बनवारी, मौज ना लियो, जानेउ। जैसा उमिरिया के फायदा उठाए के कबो कबार मन मनसावन हम कइ लेइत है, तो बहुत ढेर गुस्सात नाई, बहुत लिहाज करे के परत है। और तोहरे सामने, तोहरे सामने तो हम एकदम बच्चा हैं, बच्चा। तो वह मने जवन हम थोड़ बहुत करीत है, वहू पे रोक छेक ना लागत तो बहुत अच्छा रहा। यही के नाते तोहरे लगा आयन रहा। अब हमार तो कहब ई है मरकाहे काका कि ई कुल करम छोड़ के भगवान में ध्यान लगाओ और वनही के तू भजो, भाव भजन करो सबेरे संझा, मन का शांत राखो। काहे से कि हम खुदै 7 साल के बाद संन्यास ले लेवे वाला बाटेन, यसे फाजिल करम हम न कर पाइब। और यह कुल अवस्था में अगर ई कुल करम तू करत हो तो भाई देखो, जैसे मेहरारू तो आपन हुए, उ उमिरिया भर गरियाई सरापी, 4-6 साल और सरापी, वसे कौनो फर्क नाई परी। लेकिन जो तू कहूँ जनता के हत्थे परी गयो और पब्लिक कहूँ पकड़ लेस ना, तो बहुत मार मारी, बहुतै मारी, हथवा गोड़वा एकदम तूरी डारी तोहार, केथू करम लायक नाई रहि जाबो। बुढ़ौती में खटिया परे परे तोहार जिंदगी बीती, खटिया काट डारे के परी मरकाहे काका। तो यही से हमार सलाह है, मानो तो ठीक है, नाई भाई तोहार आपन निजी जिंदगी हो, जैसे मन कहे जैसे जियो। तू तो डरवावे में बाझ हो, हो बनवारी भैया।